बल्ली पटरी बताओ, तू के तक पढ़े हो? पहली बार त हमार नाम बल्ली पटरी होई न, हमार नाम थ्री बल्ली है। अच्छा, थ्री बिल्ली। फेर कहत है थ्री बिल्ली ना हो, थ्री बल्ली। अच्छा, थ्री बल्ली। दुल्हनिया, ए दुल्हनिया, का घर में करत अहीं? का हुआ है बाबू? अरे, ई कहत है उनका थ्री बल्ली के बोलाई ले, तू का करत अहीं नो? घर में बैठ के ताश खेलत ही, उनका काउ करे के बाटा? इधर उधर न कुछ काम करही, ताश ही खेलत हिन दिन भर। ताश खेले पे नाश होत, काउ करत, उनका बोलाई ला, कुछ काम रहा। तू कुछ सहूरे नहीं सिखौता, केथा बदे बोलाई? बोलाई ला, उनकर देखुआर आज अवइया हन। देखुआर आई ही? हाँ, उनकर शादी उदी कइ दिया जाए ना, त यहीं पड़ी यहीं कहिए से। सही कहता बाबू, कपारे पर बोझ त हट जाए। और का, बोलाई लावा तो। अबकी हम जीतब, जौन गोल्लक में तू पैसे चोराई चोराई लावत हू, खेलत हू ताश ना, अबकी उहो हम जीत लेब, टेंशन जिन हाँ, ले। चला, तोसी एक जीती है पाँच दाईं। पाँच दाईं जीती, हम तीने दाईं जीती, लास्टो हमारे जीतबे करी थे। हाँ, जीते हैं, हाँ। कहो ताश ओस, अरे मोरी मैया, तहिन जीत जाता है, काहे का हे बूढ़ा? का अंडा भाई रात हो, हमेशा जब देखे तब ताश खेलत हो, काम धाम करे के नहीं, ना लिखे के पढ़े के, बाबू बुलावत है। का लड़की खेलत हन, लड़की ना खेल सकती, लड़की खेलत हन। हाँ, ई घर में बैठ के ताश खेला, बाबू बुलावत है। केथा बदे बाबू बुलावत हन? चला वही बताई ना, केथा बदे बुलावत है, केथा बदे। हम जाबो अब ना, हम अब जीते वाली है, इतना मेहनत से हम ताश खेलत है, तीन दाईं जीती है, चार दाईं जीती है। हे भगवान, ऐसन करा ना, जौन जुआ खेलत रहे, दारू हे, पीत रहे, पाँच शराब दाईं पीत रहे, जीत उहिस गए। बियाह होय तोहार। हाँ, तू तो इहे मनइबो करबू, जा सुन ला, हम ना जाब सुने। ई जे दारू वारू पियत रहा, तू खेलत ताश, जुआ। हाँ, काहे से हमहू पियत ही ना, तू पियावत हू, चला हटा। चला का दे, बाबू बुलावत है ना भाई, यही दिन मरबो करी। हे, हे, अब यही स्टॉप कइ देत है, अब वहीं आवत है, तब खेली जाई, बाबू के बतिये सुन ले। चला ठीक है, हाँ, चला आवत है। हाँ, यही जब देखा तब ताश खेली। चला। गाइन बोलाए लौटबइन की ना बेलिया, एक आदमी क्या करता ही। केस बाबू, तू हमका बुलाया है? तोहका बुलाया है, तोहार देखुआरी होए, बियाह शादी होए तोहार अब। अच्छा, हमार बियाह देखुआरी होत है, हाँ, शादी? बाबू सही कहता है, इनकर बियाह शादी कइ देबे ना, कपारे पर के बोझ हट जाए, झंझट छू जाए। एक एक थरिया खात ही, कुछ काम ही नहीं करती। वही ताशा ही खेलत दिन भर ना। हाँ, और बाबू का? ताश खेलत पैसो त कमाई लेत है। कमात हो पैसा, ओका केहू देखत बा? गजड़िया सरे बियाह ला कइ दिहे बाबू, निकवास घर जिन हेरा। नाही, इनकर शादी बहुत बड़ा आदमी से करत ही हम। बहुत बड़ा आदमी से बाबू। और का, ओकर नाम है झुसका राज। ई का हुआ? झुसका राज। का करत है उ? झुसका राज ना जानतू? जानत ही है, बताओ। ओका ना, उ विदेश उदेश तक चंदन बेचत है। चंदन, जो लाल चंदन हो लकड़ी, हाँ। ओका पूरा कटाई जंगले से पूरा देश में विदेश तक बेचत, बहुत रुपये कमात है उ। अच्छा। तब तो करोड़पति अच्छा, उ लाल चंदनवा है क्या? हाँ, जौन हाँ। पीछे पुलिस वाला आगा है का? बस, सही पकड़े हो। ओकर बाबू हम तो टीवीओ में देखे रहे। टीवीओ में तो उबई करे, बहुत बड़ा आदमी है, जान ला। अरे नाही बाबू, ओसी बियाह ना करब, जाना। दुनिया लखत हम जेकरे घरे जाए, खूब धन रहे, बड़ा मनई रहे, ये भागत ही। हाँ, ओकरे पीछे पूरी फोर्स लाग रहत है। फोर्स लगी, ओकर सुरक्षा बदे लाग, ओकरे इतना रुपये बा। 12 मुल्क के पुलिस लाग रहत हन भले। 12 ना पगले, 11 मुल्क के पुलिस लाग रहत है। एक बढ़ायन रहत ही ने। और का? 11 मुल्क पुलिस ओकरे पीछे लगी रहत, केथा बदे? ओकरे सुरक्षा बदे, ओका पकड़े बदे ना आए। सुरक्षा बदे लाग रहत है। और का, इतना चंदन महंगा बा, जौन लेके जात पुलिस न रखा है, सब लूट ले ही। हम तो सोची बाबू ने ओका पकड़े बदे लाग रहत है। नाही, ओकरे सुरक्षा में लगी हम बे। देखे रहे ना, तू गाड़ी लेके मतलब कतौ जंगले में भागे, कतौ भीटे, कतौ पहाड़े भागत छुपत रहे ना। तो का ऐसे ही देखाई जाए कि अपन हम लकड़ी देखत कहाँ कहाँ चंदन के रखे ही। आ, ये माल सप्लाई और कैसे करी है? हाँ। बड़का दिमाग लगा, सोचत हो बड़े घरे जाई। और का जाप था ये मुँह बनाए हो दोनों, अच्छा हट जा। ऐसन करा ना, इनका लिए तैयार करा, जौने आवे और देख लें, देख एकदम पसंद कर लें। हाँ बाबू, खूब निक तैयार है क्या? हाँ, खूब निक तैयार होई क्या बा? इतना बड़वारे घरे जाता ही चला। और का? झुसपा राज झुकेगा नहीं साला। भैया, तू इतना अमीर है, तब चार चक्का से ना आए पाए, पैदल लिया, क्या बता है? पागल हऊ है, चार चक्का में जौन दरवाजा बाटे खोले के बाद झुके के पड़त है। झुसपा राज झुकेगा नहीं साला। अच्छा भैया, जब भौजी गई है तब ना झुकबा? ना, देखे चलता है उनका पास कर लेबे, बियाह हो जाए, लेकिन झुकब ना उनके सामने हम। अच्छा भाई, तार देखवारी होत भौजी आ जाई, हम तक खाना वाना बने के देही। और का, तो खाना बना के देही, हम खाना बना के देही है। अब मजा आए, बियाह हो जाए। अच्छा, जब खाना खा ले तब ना झुकबा? ना, हम खड़ा होके ऐसे खा लेबे, ऐसे ऐसे खावा करब, झुकब ना हम। अच्छा, चला। हाँ, हम कहाँ झुका ना है तो झुकब ना। भैया, ये 500 नोट गिरी बे, उठा ले। तै उठा के दे, हम ना झुकब। हम ना उठाउब, हम 1 रुपया उठा नाहीं पउती, इनका 500 नोट उठा लेब। तोहका पता ना, झुसपा राज झुकेगा नहीं साला। तै उठा के दे अम्मा। ना लेक होई, चला। अरे उठा के देती नाहीं है। भैया के ना देखत, तू ही न उठाई ले। तो तहिन उठाई देती ना, तै का करे लजात ही, दे उठाई के हम्मै। ना लेक होई तो चला चुपचाप। झुसपा राज झुकेगा नहीं साला। केउ ना देखात बा? केउ ना देखात है। झुसपा राज झुकेगा नहीं साला, ओलर के लेगा। अरे, उठा ले, उठा ले। उठाओ हम्मै। अरे, उठ गया। गधा है सहा। झुसपा राज कोई देखेगा नहीं? नहीं। चला। मिट्टी पहुँचे वाला है। हाँ। यही घर है। गोड़ पिराए लागे, इतना दूरी से आए। अच्छा बिट्टी, निक लागत है कि नहीं हम? हाँ, हीरो लागत है एकदम। एकदम हीरो, हमें पास कइले। और का? चल, झुसपा राज झुकेगा नहीं साला, नहीं पास करेगी तो उठा ले जाएगा। चला। बिट्टी। का हुआ है? यही घर आई है, केउ देखात नाहीं बिया। बुलावा अबे, देखे ही सब जने। झुसपा राज किसी को बुलाएगा नहीं साला, तुम बुलाओ। बुलाती हूँ। केउ बा, निकला बहरा। केउ बा? केउ देखात ही नहीं, लागत अंत घरे आ गई। ये और चिल्लाता हूँ। अरे हो, झुसपा राज आ गया। झुसपा राज झुकेगा नहीं साला। अरे तो ना झुकेगा साला तो शादी करे आई है, कम से कम गोड़ धइले हमार। गोड़ धइले? और का? हमार भाई गोड़ वोड़ ना धरते झुक के। हम गोड़ ना धरत केहू के। नाहीं तो बिना गोड़ धराए लेत हम बियाहो न करब तोहरे ही, जान ला। सहूर सिखबा, कैसे खड़ा ही रहबा खूंते से। अरे तो हम कैसे गोड़ धरब? हम झुकित ना यार, समझत ना है। ना झुकता? नाही। खाना कैसे खात है? खाना में ऐसे खड़े खड़े खाई थी। और लैट्रिन कैसे करैया था? वो सब विदेशी मॉडल बनवाए बाटी है। अच्छा, विदेशी मॉडल। हाँ, झुके के नाहीं पड़त हम्मे। झुके के नाहीं पड़त? हाँ। लेकिन बिना झुके जब हमार गोड़ धरे, तो तोहार बियाह तो होए ना। गोड़ धरे के पड़े पक्का। झुसपा राज गोड़ नहीं धरेगा, गोड़ धरने के लिए झुकना पड़ेगा। हाँ, ये तो बात, झुके के पड़े। तो झुसपा राज झुकेगा नहीं साला। चला, हम व्यवस्था हमरे बा। हैं? हमरे पास व्यवस्था बा, तोहें झुके के न पड़े, हमार गोड़ धइ लेबा। चला, कौन व्यवस्था लगाए है? चला, हम लगाए ही। हम चला। विदेशी महू लगाए ही ने, विदेशी चीज लगाए, पैर छुए वाला। चला। जैसे तोहरे यहाँ लैट्रिन विदेशी, हमरे यहाँ विदेशी सिस्टम बा, पैर छुए वाला। आवा। चला। बिट्टी तो यहीं रहो। आवा देखा, यहीं खड़ा रहा तू। कहाँ लिया जाता है पेड़वा के लगा? यहीं खड़ा रहा, हम यहीं चढ़ब, हमार गोड़ छुई लीहे, देखत रहा। बिना छुए ना। और का पदे है तो हाँ, गोड़ हमार छुए। चला, अब ना झुकबे, छुए। देखा, गिरे जी। गिरे अब ना, छुई लिया। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। चलो, उतर गया। देखे, ऐसे गोड़ धराई गया। अरे दैया, इतने ऊपर चढ़ाए दिया मैं गोड़ धरावे बदे। झुकेगा नहीं। हाँ, गोड़ बिना धरे ना हो। झुकेगा नहीं। चला, ना झुका ना। हाँ। देखा, काम बन गया। गोड़ धर लिए, अब तुम्हें अपन लड़की दिखाऊ। चला। आवा। आवा देखा, गोड़ धराए ले हम बिना झुके ना। हाँ। ए दुल्हन, दुल्हन, कहाँ चली गई सब? का हुआ बाबू, केस बुलावा था? अरे कुर्सी उर्सी लावा, आई हैं देखे बदे ना। ये है ना झुसपराज? यही है। ठीक है, लेके आवा तो ही। हाँ, लेके आवा, कुर्सी लगावा, झुकते ना है। ऐसे खड़े खड़े रहत हैं, झुकते उकते ना, लगाओ जल्दी से, बैठे। रुक जाता। कुर्सिये को लेके कहीं फंस गई धरे धरे, मोर्चा लग गवा। ले बैठे। ला बैठे। बैठे यहीं पे। लगा दे। यहीं बीचे में बैठे, लेकिन बैठबा झुके के पड़े। ना, झुसपा राज झुकेगा नहीं साला। तो कैसे बैठेगा साला? देखा कैसे बैठा था ये। हाँ, हे। बगल हो जा। हाँ, झुकेन तो ना, सही भी आता है। हमो ने झुको, देखा हमार स्टाइल कैसे बैठा थी। या, बैठ गए। अरे, तो अहू नहीं बहिन ना, ये नहीं बहिन अहू। ऐसन करा ना, तू बुलाई ले आवा। के का? अरे, थ्री बल्ली बुलाई ले आवा, देख लें। अच्छा, ठीक है, बुला के लाओ। और का, पानी मंगाई क्या? उनका नाम बल्ली पटरी है? अरे, थ्री बल्ली उनका नाम है। पानी पीबे, मंगाई दे। झुसपा राज किसी के यहाँ पानी नहीं पीता है साला। पानी नहीं पीता है तो कैसे जीता है? हम जंगल का पानी पीता है। अच्छा, जंगले वाला पानी। तो हियाँ जंगल बा ना, हियाँ पानी तोहार मिले ना, रहा दो, ऐसे ही रहा आज। अब गइन बोलावे, आवत आइन, देख ले। आई गइन बाबू। ए, यहन है? हाँ, ए यहन, झुसपा राज झुकेगा नहीं। तो जैसे कतौ सियार उआर मारे गए रहन, लोखर ओखर वैसे लागत है। जंगले जंगले में ऐसे टहरत रहत हन, बेचत हन ना पूरा। भैया, देखा तोहका सियार था, लोखर ओखर। सियार लोखर ना, झुसपा राज झुकेगा नहीं साला। अच्छा, ये हैं झुसपा राज? हाँ, नहीं, नाम झुसपा राज है, पूरा तो झुकते जंगल नहीं? ना। झुकते नहीं, बार हो रही, देख ले बाबू, तू काव देखा था, इनका बरवा देखा। हमरे भैया बार ऐसे रहत है, तू काहे के कहत हऊ, हमार भैया बार ऐसे बा। तू चुप रह। हाँ, सही बात, बार काहे नहीं कटौते हो? बार काहे नहीं कटाए? बार कटाने के लिए झुकना पड़ता है, इसलिए हम बार नहीं कटाते हैं। अब सुने। हाँ, मकर की जाला ऐसे लाग बाटे, ओका नहीं बनवाए। ए, लेकिन दढ़िया बनवाए यहाँ कैसे? तो दाढ़ी बनवाए, दाढ़ी का बनवाए खातिर ना मुड़ी ऊपर करे के पड़त है, इससे तो दाढ़ी से बना देत है। यार, लेकिन बहुत बार कटावे खातिर झुके के पड़त है, बहुत लेकिन हम चतुर है। बार नहीं कटाई। हमरे भाई के पास बहुत दिमाग बा। हाँ, तबे तो। बहुत दिमाग में, उ तो देखत ही है, धोती पहन के चला है लड़की देखे पहले। बाबू, तू कैसे न देख लिए लड़के यार, पैंट तोहरे नाहीं रहे, हाँ? पैंट रहा तो पैंट पहने खातिर निहुरे के पड़त है। हाँ यार। निहुरा, अब धोती बा, धोती देखा, ऐसे के है, ऐसे। हाँ, सही बात। पैंट पहने खातिर निहुरे के पड़े, झुकेगा नहीं। झुसपा राज झुकता नहीं है। जुतवा कैसे पहने था जब झुकता नाहीं तो? जूता पहनावे खातिर ना मनई लगा है जंगले में, हम ऐसे खड़ा हो जाए तो हम पहना देते हैं। दुनिया जूता मोजा घर पहने, तू जंगल में पहने था? हमार घर जंगल में बाटे है, जंगल में हमेशा रहे चौबीसों घंटा हम। शेर उर नहीं आवत होई? नहीं। भले तोहार बियाह हो जाए ना, जंगले में रहबू, बहुत सही रहबू। चला, बातक धन ही है ना यो। अब जेकर बातक इज्जत रहत है ना, ओकर पास बहुत धन रहत है। कितना धन बा तोहरे? अब इनका सब बतावा, बताए ना आई है। नामी आदमी है, तोहके पता ना गुरुआ। उनके हियाँ गिने वाले मनई लागत रुपये गिने खातिर। हाँ। चली यहू पूछे। चंदन के पेड़ कटवाई ना पूरे जंगले जंगल। हाँ। अच्छा, एक काम पुलिस अबे तक हमें सबूत के साथे पकड़े ना बाटे। कैसे पकड़े? हम ऐसे ऐसे जगह छुपा दे पेड़ ना, पता ही नहीं पाई है। ए बाबू, तब? एक काम करता ना, दो चार नौकर घर रखवा देता, कान खेते बारी अपन काम करते, बने बने आ, देखा, मुँह बना लिहिन दोना एस। अब तक कहत रही झाल ये से ना भाई, मुँह बनवात हो। तू ही बतावा, पसंद आइन तोहे कि नहीं? हाँ, इनका नाम का हुआ है? इनका नाम थ्री बल्ली। अच्छा, बल्ली पटरी। बल्ली पटरी पटरी ना होई बा, तोहार नाम झुसका रहत है, जैसे लागत है भट्ठा उट्ठा के पूछा रहा है, अब जैसे ओमन खरपात झोंक दे, वैसे तोहू का भाई कही तब कैसे लागे? वही कहा था ना। अच्छा, थ्री बिल्ली। थ्री बिल्ली ना, थ्री बल्ली। थ्री बल्ली। हाँ, उ नाम है। अच्छा। अब चला, ठीक बाटे, बाबू जानता है? हाँ। इनका जानता है, हम पास आइन ही, हम इनसे अकेले में बात करे चाहता ही है। इनका बल्ली पटरी के हमारे साथे चलाई। बल्ली पटरी ना हो ना, हम जाना, हमार नाम कायदा से ला, इज्जत से ला। हाँ, हाँ, थ्री बिल्ली। थ्री बल्ली। थ्री बल्ली। अच्छा, ठीक बा, थ्री बल्ली ने, इनका हाँ। हमसे अकेले में बात कर रहे हैं। भैया हो, हाँ? हम लिया चला, हमू बात करबे इनसे। नहीं, तू ही रहा, हम जाते बात करके आओ। हे बाबू, एक काम करता, हिला के बिदैये कइ देता तब। हाँ, बिदैये कइ देही। आ, यहू, जैसे बोला था हूँ। पहले खर्चा पानी न लागत। पहले बात करही, अबे कुछ बतियो ही, बतियाई लेही, एकरे बाद तब बियाह के बात होए। बाबू जानत है? हाँ। हमका इनकर एक डायलॉग ज्यादा पसंद है, बताई? का? हमका पसंद है, बताई? का? हम कहते हैं, "झुसपा राज झुकेगा नहीं।" अब पसंद है तबे तो करत है इसे। चला, आवा। जा, चला। चलिए, जा ही और जा ही बतिया लूही। आवा। का लखा तो चन्हिया रे? साला यहीं गांव में आया है, सब पता चला है हमको। आज साले को पकड़ के लेके ना हम चले जाएंगे उसको। साला जंगल साला घूम घूम के परेशान हो गया, साला गांव में आ गया है। अब देखता हूँ कहाँ मिलता है साला। नाही, उ त चंदन बेच बेच पैसे इकट्ठा किहे बे। चंदन इतना तो कहाँ पेड़ गाड़ा बताई। ई के आई गेन? देखा, साहेब हने तो। कमन साहेब हन? हमरे अगर पकड़ाई आई भले। तक। झुसपा राज आया क्या यहाँ पे? अरे साहेब, जा घरे अपने, उनका ही कौनो दिक्कत ना है, सुरक्षा व्यवस्था के काम ना है, तो बाटे न आराम से, हमरे गाँव में डकैत उकैत ना आए हैं। अरे उनका सुरक्षा ना है, उनका पकड़ाई आई, पकड़ाई। वो तो कहाँ है, हमरे पीछे पुलिस रहत, हमरे सुरक्षा खातिर हम सोचे आए सुरक्षा करे। सुरक्षा करने आया, ये जानता है, उनका पकड़ ले जा, और कहता भी तू उनका वहीं बुलाया है। ए पुलिस साहेब, हमरे भाई के पकड़ ले जाबा। ए टोपी छोड़। उनका बुलाई, हमरे लड़की के शादी करे के रही। हाँ। हम सुने बहुत धनवान हन, बहुत पैसा कमात है, केहू तो झुकते ना है। तो हम कहे अच्छा आदमी है, नहीं बियाह कराए देई। अरे पगला गया है तो तू सुबह पुलिस ओकरे पीछे कहीं से पड़ी बिया। अरे, पड़ी बा उनका सुरक्षा खातिर बा ना। इहे के नाते हमहू कहत रहे, उनकर पीछे पुलिस पकड़े बाटे, मतलब पड़ा है ना, चोर है नो। सुरक्षा खातिर नाहीं पड़ी, उनका जानता, जंगले जंगले पूरा ढूंढ ढूंढ पुलिस हैरान होइ गई एकदम। सूचना मिला गाँव में ये गए हैं, ठीक है? और ये तू शादी फाने यहाँ। हाँ, तो आए रहन देखे, वो लड़की के देखे, उनका पसंद आइ गए हैं, पिछुआ बतियात हन। तो ओकर पता भी नहीं है, उनकर पीछे कहिए पुलिस पड़ी बाटे, कम से कम 2 साल होइ गवा। हाँ। हाँ, और का? हम कद बहकायन कहन, वो हमरे सुरक्षा खातिर कुल पुलिस घूमत रहत पीछे आगे। उनकर चाहो जब एनकाउंटर होइ जाए ना, ओकर कोनो गारंटी नहीं है, ठीक है? उनका जान से मारे को था मिले बा आदेश। साहब, आए पछवरवा गा बाटेन, हाँ। यार, जान से मार देबा तो हमार बिटियो का होए? अरे, तार बिटिया विधि हो जाए, शादी फादी नहीं करा, ठीक है? लेकिन जाए दे, मर जाई ससुर, भल भे मर जाई, इतना धन दौलत मिल जाए, इतना धन दौलत मिल जाए, कुल ही के नाम होइ जाए लड़की की। कौन हो रहन हो? यहीं और ये गए हैं, बतियात हैं पिछुआ। आज उनका बिना ढूंढे हम पकड़ के लिए जाब ना, ठीक है? हमरे भाई पकड़ब तू, आ गया ये लेक्चर दे। अब हाँ, तो हूँ पकड़ ले चल, ठीक है, चुप रहो ना तो। साहेब, उनकर बहिन है। उन्हीं की बहिन है झुसपा राज के। रुका, झुसपा राज इनका पकड़ के बताई थी। यह वैसी एक्टिंग कर देखा झुसपा वाली। बाबू, इनका हरकत रहे, पगलान है ना, भले। जा ले जाई दूसर बियाह, देखब अगर पकड़ ले जाई पुलिस तो। ते जात बताई दे है। अब ना बताई, काहे ना बताई? पुलिस हमरे भैया का भी पकड़ ले जाए तब? तोहरे भैया झुकते ना आए ने, अब यहाँ पकड़े झुकही। तोहर भैया चोर आहन तो पकड़ही ने। आ यहू है। अच्छा, हमार भाई चोर आहन है, तू ज्यादा जिन बोलू, समझ गया वो? तब तू चोट्टिन होबू, तोहर भैया चोर और का, चोरे के बहिन चोट्टिन होबे करत है। अच्छा, जा अपन काम करो, समझ गया? बल्ली पटरी बताओ, तू के तक पढ़े हो? पहली बार हमार नाम बल्ली पटरी होय ने, हमार नाम थ्री बल्ली है। अच्छा, थ्री बिल्ली। फेर के हाथ है, थ्री बिल्ली ना हो, थ्री बल्ली। अच्छा, थ्री बल्ली। के तक पढ़े हो बतावा? ए टू जेड तक। के से ए टू जेड तक? ए से लेके जेड तक। अच्छा, मतलब तोहका अगर पैसा गिने के मिल जाए वहाँ काम, पैसे से गिन लेबू ना? हाँ, बहुत तेज पैसा गिनी थे। देखा, पैसा बहुत ज्यादा आवत है, वहाँ जब हिसाब होए तो पूरे पैसा तोहन के देबै। तू धरे रहो, तू गिन गिन ना अपने उठा ना पेटी उटी में घरे वरे में धर दो, ठीक बा? अरे, तू पैसा देत रहा बोरा बोरा, हम ओका धरे में हमार गारंटी है ना। हम तोहरी के नाई लड़की हेरते रहे, हमार बियाह तोहरी के नाई लड़की से होइ जाए बस। चला ठीक बा। महाराज, ये का होता है? साहब, का हुआ है? ससुर भागत है। हाँ? कहाँ भागत है? बल्ली पटरी कहाँ गऊ? बल्ली पटरी के है? हम देखे यार लड़की साहब। अरे ससुर, तू लड़की देखे तो शादी करे आई है तू हियाँ? हाँ साहब, कैसे तू यहाँ आई गया? अरे हमें सूचना मिले है, आज तक गाँव कोरी निकला है चोरी कराए और आई है शादी रचावता है। हम लड़की देखे रहे साहब, हमार बियाह होई दे, अब बियाह में तोहका नेवता देब आया ना, वहाँ खाना ना खाई तब जाया। पूरा जंगल जंगल हम घूम डाले, यही मिले ना आया गाँव में, यही खाना में खियावता तू। हाँ साहब, नेवता तोहका देते, पहले से आया हमरे बियाहे में। अरे सरकार तोहरे ऊपर इनाम रखे रहे 1 लाख रुपये का, आज इनाम पूरा हमें मिले, आज तोहका पकड़ ले हम। के साहब, इनका झुसपा राज पकड़ ले जाता है। और तू इनसे शादी करे जाता हो? हाँ, हाँ, हमका देखे ही आ रहे हैं ना। तो बल्ली पटरी तू कहाँ भाग गऊ है? तोहका हम 72 दाई बताइ चुके हैं अपन नाम, हमार नाम थ्री बल्ली है। हाँ वही, इनका बचाओ तो ना साहब, पकड़त हन देखत आऊ है। हम का बचाए तोहरे साथ है भाई, हम ओके लेके चला जाई तब। तुझे पगला ना हो एकदम, इनके साथ शादी करता हो, इनका पुलिस कहिए से हेरता है, इनका उतना करत रही खोज। साहेब भी बताए ना, कहीं हमारे बहुत रुपया बाटे है, तू गिन पाबू कि नहीं, का कुल पूछत रहन से सवाल करत रहन। अब चला तहार हुई थाना में ना, शादी बियाह कुल होए, तहार हुई ससुरारे हो जाए, शादी बियाह तहार हुई लड़के बच्चों कुल कोई पैदा करा, ठीक है? अरे साहब, वही कहाँ लड़की मिले? लड़की है, तू हिरासत में चला तू पहले। साहेब, नाही, ऐसे नाही होइ सकत है, हमका पसंद कीन, हमार बियाह होए। अरे, तू टेंशन नहीं लेंगे, बियाह वही होए। अब तू जा घरे अपने। नाही साहेब, तब बियाह कैसी होए? तब काहे मतलब दूसरा से हमका लियाए चला ना। अरे, बहुत बड़ा डाकू है ना, जान डाकू नहीं आए। लुटेरा। साहेब, ना लियाए चला। ना, इनका ना लिए, तो ससुर तोका ढूंढे आई, तुमका ही ढूंढे आई, यही बताओ। साहेब, दूसरा से लियाए जाता भले, लेकिन बियाह इनकर जिन करवाए, क्यों समझ करब? अरे, ज्यादा जब टपर टपर जिन बोल, जा घरे। पागल नहीं तो। हमरे बल्ली पटरी के भगाए दिहे। अरे बल्ली ना बल्ला, भाई तो बताओ, भाई दाग अभी एकदम दाग सही में है। चल, चल आगे, आगे। जंगले में होते तब बताए तोहका, यहाँ ये पकड़त हा, हा। अरे हमें सूचना मिल गई ना तो हम पहुँचे गाँव में, ठीक है? अरे शादी कर, चल। अरे जल्दी जल्दी चलता ना, भैंस हो गया क्या मैं? झुसपा राज भैंस नहीं है साला, झुसपा राज है। झुसपा राज है, वहाँ दाग जब ठीक हो जावे, जान भाई गोड़ हाथ तोड़ दे, रेंगा तेंगा चलबाई फे। देखा साहेब, हम ना कारे में ना बैठब। काहे कारे में ना बैठबे? झुसपा राज साला झुकेगा नहीं। अरे बड़ी बड़ी बात किया होता है, वहाँ दागब ना, ऐसे मारब ना, छितरा जे मुँह ना सुने का ध्यान दे रहा है। कारे में झुके के पड़ा था, हम साहब कारे में ना झुकब, कारे में ना बैठब बस। अच्छा चल ठीक है, कार में तो ना बैठा हमने, तो दू चक्का लेके अभी बैठा के ले चल, ठीक है? साहब, हमार बियाह होइ देता तब पकड़े होता। अरे बियाह जल्दी में तोका कहीं फेरत है, आँख खोड़ा है, ठीक है? चला, हमें जेले में शादी बियाह कुल होता है, ठीक है? जेले में होए? और जयमाला वाला सब वहीं हो जाता है। चला ठीक बा, जब इतना इच्छा बाटे, चला जेले में किया बियाह। चला। लेकिन हमें लड़की अच्छी लागे के चाही। हाँ, लड़की एकदम नंबर 1 मिले, ठीक है? चला तब। हाँ, चला। देखा गया है, पुलिस पकड़ न रही है, न खोवन कर बियाह होए। बाबू हो बाबू। का भा? उनका ना जौन झुसपा राजा आए रहन ना, हाँ, हाँ। हमसे बतलात रहन, करवक लगा, पुलिस आ गई, पकड़ लेहे बा। हमहिन भेजे, पुलिस में लगा आई रही। का कर तू भेज दी है? आए हम कहे भेज दे, पता लाग भाई सही सही चोर डकैत होए त पकड़ाई जाए, अगर ना सही चोर डकैत होए त छूट जाए, तब तोहर बियाह करब, अगर पकड़ाई जाए तो बियाह सियाह जिन करा। तू ही तो लबलबान है, कहा है कि उतना बड़वार है, ये बियाहवा कइले। उ हमसे कहा है, पुलिस हमरे आगे पीछे रहत, हमरे सुरक्षा बदे देखा, हाँ। पता लग गई तब। बल्ली पटरी तू भाग गया हो? हम कत पहली नंबर बल्ली पटरी बना जिन, हमार नाम थ्री बल्ली है, 72 दाएं समझा चुकी। का हो, केस तोका पुलिस पकड़ लेहेस? ससुर जी हमें बचाए ले, ना ले यही खूब मारी हैं। अब भाई शादी में बियाह ससुर जी बनवता है। बाबू हो, तोका ई ससुर बनवता है ना। ससुर जी, मतलब जैसे बियाह होत है बिटिया के, उनके बिटिया बियाह हो, ससुर कहवाई है। हाँ, जब होई जाए तब कहवात, पहले से नाय। अबे कुछ भा ना, शादी बियाह कहाँ ससुर करे लगबा, बतावा? झुसपा राज झुकेगा नहीं साला। दुनिया के ऐसन कौनो जेल नहीं है जौने में एक महीने तक रख लें झुसपा राज के। इनका ले जा साहब ना, निहुराए के मारा कैसे ना झुकी ही। अरे तो हिरासा जिन, जब जहाँ पावर लाग ना 240 वोल्ट ना, तहाँ ठीक हो गया तू। एकदम निहुरे निहुरे चले लगबा, झुसपा राज बना झुकत ना आई हैं। इलेक्ट्रॉनिक शॉर्ट लगाई है ना, आराम से झुक जाए। ये आयन गोड़ ना धरत रहन, हम पेड़े चढ़े तब मार गोड़ धरन कहें झुकता नहीं। आज सब वहीं धरबा गोड़, जानता है कि नहीं, कुत्तो को धरबा तू गोड़, चला। हाँ। साहब छोड़ देता, बियाहवा होई देता यार, बिना मतलब का ससुर जी बचावता ना हम है। बियाहवा नहीं करब तोहरे हियाँ, तू जा, चोर डकैत है। बियाह करे बहुत दूर की बात है, पहले अपने जान फिकर कर, ठीक है? हाँ, ओकर ना फिकिर बे। हमरे पास बहुत पैसा बाटे है। तो उनका खरीद ला साहब के। ये लूट लूट पूरा देश बर्बाद कर दे यार तू। खरीद लेबे करब, कितना चाहे तो का बतावा। हम्मे 1 रुपया चला हुई चलिए, सब पता चल जाए कितना चाहे कितना नहीं चाहे, ठीक है? इनके ऊपर इनाम रखा रहा मजे के। हाँ, इनाम हम्मे पूरा मिल जाए सब। हाँ, सही बात। हिरासा जिन, चला। जा, तोहरे बेटी के बियाह का तो होबो न करे। होए। पहली नंबर शराप दिया जन तोहे से छछोन्नर बानर ना, बल्कि हम गरीबे मिडिल क्लास वाले लड़के शादी कर ले, मगर हम ना करब तोसी। जंगली हाँ, लड़की जा से। तोसी सदीन करे नहिया से बेटियों खुदे। बल्ली पटरी एकदम धोखेबाज है। तू हियाँ जाबक बकवास करबा आई है, हाँ। अब तू यहाँ निकल ला, चोर डकैत है। बंदूक लीना दाग देता नहीं, कहानी खत्म हो जाए। दाग देही त इनाम न पाई ही, जिंदा ले यही तब इनाम पाई सरकार से। जल्दी चला ना, उड़ाए देबे, मूड खराब हो जाए हमार तो। चला। जा, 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 निकला। आए हैं। बियाह करई आए हैं चोर डकैत, हम तो सोचे नीक मनई हुए। बाबू, तू पता न कहाँ से ऐसा रिश्ता पाई जात हमका बादे। जाए दे, तोहरो जिंदगी जान बच गई ना, तू ले जात ना, जंगले में, बंगले में पकड़ जात, अकेले परेशान रहतू। हमका पता बाबू, तू ना सोचा कि बिटियो बियाह कर दे ना, रुपये पैसे पाए जा, हम और अमीर हो जा। नाही, ऐसे ना सोचत रहे, हम सोचे नीक मनई होए तो डकैत है। अबे ओकर नाम लेके सहूर ना आवे, हम एक दाई मनई बताई देत है, उ ज्ञान हो जाए तो 36 दाई हमका बल्लिन पटरी बनाई दे हैं। तो जंगले में स्कूल थोड़ो जात रहा हो, ऐसे टहा टहा अपन कमात रहा बेच बेच। उ पढ़े ना रहा बाबू। का पढ़े जंगलवा में, कोई स्कूल मिली? हम सिर्फ सवाल करत रहा, कहा तू कई तक पढ़े, हम बता दे A to Z तक पढ़े ही। भले बताए दू। जा।